ना जाब तो अबकिन जाब, एका बता देत ही, जाब तो अबकिन जाब। ला दे डंडवा। एक फट से झरिया जाबा, समझू कि नाहीं? दुल्हनिया, ए दुल्हनिया, अरे, अब तू एका झरिया ले, तो हम आधी तिली झरिया जाए, का जनी का करत बा, खात यह है कि बनवत यह है, कुछ समझइ में ना आवत है। कितना बुलावत रहो अम्मा? आई है तिलिवा झरिया तो बोलावत रहे है। झरियावत तो बाटू। तू कहाँ ई सब लग तैयारी है? हम जात ही दशहरा मेला देखे, माई के फोन आए रहन। फोन आए रहन तो कस पूछबो भौ कि बस तैयारी न होइ गऊ? हम उनसे पूछे रहे कब बा, कहे रहे हम अबकी दशहरा देखे जाब। कहन ठीक है, चली जाऊ। आ कहाँ मेलवा लागत है तोहरे किहाँ? लागत है वहाँ जो ना चौहारीगंज में। बहुत बड़ा मेला लागत हमरे किहाँ। नाहीं तो हम बिना पूछे तो ना जाए देबै। अरे अम्मा, हम पूछे ही उनसे का। नाहीं तो हम पूछ लेब तो हम तोहरे बात का हमरे विश्वास नाहीं बाटे। अब बतावा, हम ये तिली झरिया गोरात है, तू हुआँ सजत बजत क्या? अरे तिली हम झरिया दे। अरे तो झरिया डाउ तो का भा, दुआरे मुहारे बैठी उठी है, झरिया डावा। 2 दिन 4 दिन रहा बजौना, ज्यादा कपड़ा लत्ता खुदे ना लइ जात ही। एकर मतलब तो न हो कि बहरे सास ससुर काम करत रहा, तू लइके अपन झोला झंडी जब मन कहे तब निकल गया। ये तरह थोड़ी होत है। रही, हम जाबै। रह जा, हम पूछ के बतावत ही। अरे तो हमार मेला के समय खतम होइ जाए तो हम तोहरे ही पूछे पूछऊ हम रह जाबै। हम कुछ ना जाने तो पूछ लेब तो हम जाओ जो ना ते। जा पूछ के आवा जल्दी ना। हाँ, हम जात ही पूछित है। जाब जरूर हम। का रे मंगलवा? हम। ओका मेला देखे पठवत हा? के पठवत हा हमके मेला देखे का? अउ तैयार तो बा, कहत बा हमसे पूछे ही। तो बहुत ज्यादा लबलबान रहती। उनका मना कहे यही मेला वाला एक दान 10 दिन पहले कहे रहे। और तब से अब ये हम पैसे वैसे जुहाते ना, कहाँ तो मेला बिना तोहरा कहे में तैयार होइ गई लपस से जल्दी। हमसे आज तो ना पूछी, तोसे पूछी। हमसे तो ना पूछे, हम गोहरात रहे तिली धरी और तो सज बज के निकरी आवत ही है। का करिए, अपने मन करिए। अब ओका पूछा चला। बावल हमके मालूम हुआ, अभी तक पैसे ना देन हमका। तो कहाँ से दी, पैसे ना रह जाएंगे मेला देखा हुआ। तो ओका पर पूछा ना। चला ठीक है, चला। बतावा ले, इतनी देरी होइ गया, का जनी ओनही से पूछे गए हैं, गौना भरे से पूछे गए हैं, इतना टाइम लगावत यहाँ। हम अगर आज मेला देखे न पाए, हमरा ज्यादा रंज लागे ना, हम चली जाब, लखबो न करब केहू का, जाए। दिमाग खराब करे यहाँ। हाँ, तैयार है। नैहरे जात ही, मेला देखे दशहरा। तोहरे घर हमके मालिक वालिक ना आया है? अरे तोहसे बतायत रहे हैं। अरे तो आज 10-15 दिन होइ गया, आज जो भैया ने पूछे के चाही पैसा वैसा मेला देखे के बा कि ना, तो लाइक बोरा भर के निकरी है। अरे भैया तोहरा पैसा कमाओ ना रहे हमका मेला देखे बरे दे क्या? तू एकर मतलब हमका जाइन ना देवैया, हाँ? जा वो सब देवैया, पूछ ना सके, घर के मालकिन ना वही है। तोहसे बतायत रहे मेला देखे जाब। फालतू बात ना कर, तोका बता देता ही। अब जने जने से तो ना बतावत रहब कि चली अम्मी से अलग बताई, पापा से अलग बताई, तोसी अलग बताई, देवर देवरान से अलग बताई, हम तो इस तरह ना कह पउबे। आज हमसे तोका पूछे के रहन कि ना आए? केहू कतो जात है, हमहू से पूछत बतावत है। दूसरे के हम घर है आलू बोए, पैसा ना मिला है, मेला कैंसिल। कैंसिल ना होए मेला, हम जा, तू रहा दे पैसा देख हमरे। ये है कुल दरे दरे जबरदस्ती रहत है। ऐसे घर में से सज बज के निकरी, तुरंते लेके बेगा निकरी यहाँ। अब कहत नहीं तो हम तो पूछे ही हूँ। अम्मा, तू पूछे गए रहू, झगड़ा लगावे गए रहू? झगड़ा लगावे ना करे। पूछे गए रहे, तू कहू तो कि जा उनसे पूछे है तो हम उनसे पूछब ना। तो का कहत हा, जाई कि ना जाई? जाए कि ना आए? लेकिन हम जाब तब आऊ। कैसन जाबू? जब 1 रुपये बाटे ना जात क्या हुआ, मांग के मांगे दे तो तू मेला देखबू। हमरे अम्मी बोलाए हैं, फोन कर रही, कहीं बिटिया आवा जौन आटे मेला देखा, तोरे दीदी हरे आए हैं, हमरे बहिनी हरे आए हैं, हम ना जाई? हम कहा त बहिनी आए, अम्मी आए, नौ नान नान बहिनी आए, उनका लागे न देख पैसा उसे इनके समझ में आवत ना है। हम रखे ही चुराई के। तू जौन पैसवा धरे रहे, कहत रहे अम्मी मिलत ना बा, ये हमका लगा तू पैसा गुम के है यहाँ। तैन तो ना चुराए रहे। यार यहाँ है। हम पैसा वैसा ना चुराए, जानत है कि नहीं? कहाँ तू पैसवा पावत है? जब हम देते ना, तो कहाँ तोरे पैसवा हम कतो जाई थी, दीदाई बिदाई पाए रही थी, पे धरे रही थी। जब हमका जहाँ जरूरत समझित खर्चा करित ना, धरे रही थी। अब परसों दवाई मांगत रहे, कहू पैसे ना आए हैं। काहे देई? कमाए के लावा, दवाई करावा। ऐसे तो दवाई कराई, कराओ, तो फिर चला घरे लौटा। अम्मा, तू कहाँ, तू तो जात हू नैहरे, हम तो ना कहित कि तू जिन जा। तो तोरी के ना तैयार होइ जाए जल्दी। जल्दी का, रोज हम ना जात ही, साल भर में एक बार दशहरा लागत है। झरियावत रहे, तू निकर के आए होतू कि हाँ, अम्मी हो तिली झरियावत या, केथा बारे बोलावत या, केथा बारे नाही, तो तू निकर के सज बज के निकर आत, कहत कि अम्मी केथा बारे बोलावत या। अब तैयार होत रहे, तैयार होइ जाई तबे तो आई। तिली तिली झरियावे के, हाँ, हियाँ बे आपन आलू ना बोआ है, दूसरे का आलू हम बोआ के सोचत है कुछ कमाए उमाए लिए, तोहका तो मेला मेला लागा है। अब रहिहैं, अब इनके देखे अब ही। दू चार दिन रहबे करबे हुआँ, दू चार साल बरे नहीं जात ही, जौन नरक बोए हम माई पूत। बैग तो मार के धरा, अब कतो जाए के ना, ना, तुम्हारे चला काम करा, भागा घर में चला, पहले बताई ना जाए। नाही, अब मेला जाब तो अबकिन जाब, एका बता देत ही, जाब तो अबकिन जाब। अब वहीं तोहका जवाई ज्यादा जबरदस्ती ना करो ना, वहीं एक आध फरुआ ही जड़ी देब वहीं। बहुत तो फरुआ जड़ देत है, देखा जाब हम। जब हमका जाए के होए ना, तब इनके सबके नाटक आए दुनिया भे। कह देबे काम कस के कराए लेइहैं, कुछ ना करबे जाए, जो भी कह गया है माए। इनका सबका काम है, काम लाग रहा है। जा देखा कपड़ा उपड़ा उतारिस, अब एका धरिवा ले दो जल्दी। जात ही। जा। अबे तू भैया वो लड़निया है, काहे कपड़ा उतार के आवा, ओका भन से पिटवा ले, झरिवा ले तिलिया, तो उहिया सोवत गया है। का भा? का भा? केथा बरे अब आया हा? केथा बरे आए का? कोई कमवा करे यहीं आन के का? कौन कमवा? अबे आलू बोए दोपहर में आओ, तही पानी ना पिए ही वाला पिया गया तिली में, तोका हिये वाला के सोवत गया। तोका बड़ा चिंता लागा है। साल के 12 महीने ही कमवे करत रहित। एक दिन बरे जौन आटे नैहरे जात रहे, मेला देखे, तुहू बरे पहिले हारे रहबे, मौके पे नहियाए देबे, तुहू तोहरे बावन कला बा। मेला, मेला जीव खाए ले है, का जनी का मेलवा में रखा है। पैसा न कौड़ी जात यहाँ हुआँ मेला देखा है। तोसी अगर हम मांगी तो तू कहत ही बरे हम तोसी पैसो ना मांगत रहे हे, लेकिन तबो ना जाए देहा। हम कहत ही जब हमरे लगे हम 1 रुपया देत ना ने, तोका जाए जरूरत ना है ने। हमरे पैसा रहे तो हम खुदे तोका दे तू ना देबे, हमरे माई दादा देतेन, तो जौन उनके रहत है। केहू के ऊपर भार बने जाबू तू? तू नहीं, तू रहा दे चिंता करे का, भार बनाई के। मान ला उन्हीं समय उमय ना ठीक रहा, ना दे पैसा तो का करबू? उनका समय ठीक रही, वो बोलावत रही अपने बिटिया बेटवा के, ना बोलावत, सब बोलावत हन त्योहारे मेला ठेला, लेकिन तोहरे सबके कबो कामे न चुके, तोहरे सबके खुदे दुनिया का नखरा रहत है। कहा के मतलब तू मेला जब तक देख न लेबू तोहरे संतुष्टि न होए। हाँ, हमरे संतुष्टि चला अपने हियाँ, हियाँ मेरे हियाँ गढ़वार में लागत मेला। हम तोहरे हियाँ मेला ना देख। नहीं तोहरे हियाँ मनई नहीं, भूत प्रेत रहत हैं का मेलवा में? हमरे हियाँ जौन आटे अच्छा मेला लागत है, हम अपने हियाँ देखब, हम तोहरे हियाँ ना देख। काहे कि तू सब दिन तोका उहे नैहर उहे काम दे, हियाँ तो तोका मेला ओला से मतलब ना है ने। नहीं, हमका ना मतलब। तोका मेला देखा के हम लिया चलब, 100-200 धरे ही देखा ले। हियाँ के काहे वाला बा? आ हुआँ जाबू तब चार ठे सड़हुआइन या, ओनहु ना दी 100-50, तबो ना ठीक है। चार ठे नान दान सार हाँ, ओनहु जीजा जीजा लाग रही है पीछे पीछे। जेबी में जब चवन्नी में ना ने, तो हुआँ मुँह लग जाबे, हम बेइज्जती करावे अपन। बेइज्जती करावे। तू तो इतना बड़ा मुँह बाया जलेबी है। हाँ, तू जिन जाते, हम जात रहे ना। तो तोका अकेले जाए जरूरत ना है, और कबो गया अकेले? दिमाग खराब कर दे हैं, इनके काम कबो खत्म ना, हम कुछ करब उरब ना, जा पे करा। तू चुप मार, चला बताई, तिली में चला पहले। ना उठा। करब, जा कइ ले। उठा दिया के मुट्ठी। उठा पहले। जब देखा तब हमेशा नखरे बतावत रही। हम काम वाम ना करब, उठ जात ही जात। ऐसे ना करबू तू, करबू, ऐसे दौड़त तक करबू तू। ले ले डंडी है, एक फटाफट झरिवा ले, बहुत देर के ना ले। फटाफट काम कर लीन जात है, तोका तो सब जने की है मेला मेली, मेला मेली, पता नहीं का रखा जाना, हुआँ फ्री में सब मिल जाए मेलवा में। तू फिर जाके हियाँ बैठ गया है, तोका लिया क्या है, तिली झरिया बोला तो तू यहाँ ढेरी दिखावत क्या है अब? झरिया तो देखा था, हम झरिया उतना ना। तो का मतलब तू ना झरियाबू? नहीं, ना झरिया। हमार मूड जिन खराब करू, नहीं पहुँचाए देब, नहीं है तो कबो हम दर्शनो न पबू, एका जान लो। हाँ, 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 हम तो लगती नहीं है पहुँचाए दे। हाँ, वही नैहर वही परे। हाँ, हम तो लखत है पहुँचाए दे, कौनो बहाना पहुँचाए दे, चली जाए, 4-6 महीना रही तो कम से कम। तो आऊ हूँ काहे बरे तू विदा होई की हम कहते रहतू ही। खुदे अघाई जाबे जब। नहीं हुई रहतू। सब करे परे तो। चटुआ रहबू जब देखा तब। का बा हो, का चलता है? कुछ नहीं यार। का बा? नहीं, ये तक दुकान यहाँ मेला देखे बरे। ओहो, जौन हमरे घर चलता है, वही हूँ चलता है का? हाँ, अब तू हुई है, आज कहाँ है? हमरे घर एक जनी यहाँ भौजी तक तकान यहाँ नैहरे जाए मेला मेली करे। इनका सब जने कुछ ना है, बस वो है। एक दिन कहा कि हाँ भौजी, जाती है, जा, चली जा। अरे घरे काम है, काम नहीं करे का? देखा दिया परेशान यहाँ। यार, 4 दिन के काम है, सारी जिंदगी भर की खाइन का है, लेकिन इनका अब जात यहाँ 1 महीना भरे यहाँ, इतना बड़ा बेगल्ला। काहे से मेलवा साल के 12 महीना लागत है। तब बेगिया का जरूरत है ले जाए को, मतलब काहे भरे बात बता। आज तो 2-3 दिन रहब तो 200-300 से कपड़ा चाही कि ना चाही? बतावा। तू कहा के मतलब मेला जाबू? हाँ, जाबे। तो मार बोले का बिठाओ बताई। इनका तू ही ना समझावा। हम ना समझाउब, जैसे खोपड़ी चढ़ाए है, लैला घुमाए हो, वैसे लै जा घुमावा। ये अघाउ जइहें अब की, अगर इनका हम छोड़ देब तो अघाउ जइहें, फिर हुईं नैहरन से। इनका अपने मन का कह दे। आजकल के मेहरारू की है, जानता है? जानता भैया, ये बहुत अपने खोपड़ी पर हमेशा चढ़ाए जहाँ जात हो, मूड़वा ना खराब करा, आगे में खराब है। घरे वाले से हम खुदे परेशान है, अपनो चला आए हैं, ये चलते ही बा, नहीं तो। हम तनी चूल्हा करी, बर्तन करी, ये जात यहाँ हुआँ मेला देख। मेला बड़े मुँह बा यहाँ, यहाँ मेला तो लागत ना है हमरे हियाँ। कतो सूधे न रहा देंगे, जहाँ जाओ ही, जा ले आपे करा। पहले तिली झरियावा, कौनो हियाँ कौनो ठकुराइन ना बहुत हुआ है, जौन बतावत गया, करबू ना। ला दे डंडवा। एक फट से झरिया देवा, समझू कि नाहीं? तिली झारत गया कि कीड़े मारे आए बाटू तू? तोड़ देबू तिली के पेड़वा? तो कैसे झारा जात है? छवाई जे टटिया बांधी जाए। इनके नशा दबाए बा, उहे मेला, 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 एका, एका ना जरूर दे दे, बांध, बांध, अरे भाई, जानता हूँ ना, झार दिए। अब आए हम, ले, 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 ले। आवा, आवा, अब पिरात बा तोरे? कैसे झरियाई फिर? तोरे का का ऐसे पकड़ के इस तरह झरिया जात है। तोहरे ताव आए बा, इस तरह नहीं सलगाई जात, जैसे फूंके बैठी है तू। के एका बनाए? वाह। एका के करे दौन समय स्पीडे बैठी है तू? इनके तो नशा तावी है, मेला का है। मेला चली जाए। हमरे खियाँ ई सब ना होता है, हम जानित ना कहे ना यही। फोन कर दे भाई। घर एक माई दादा दाना खात है ना? नहीं। दाना खात है, हमरे सब के धान, गेहूं, मटर, पियरा, आलू होत है। ई तिली, जोहनी, बर्रे, बजड़ी नहीं होता है। फोन कर देते हैं, लिया चला जाए, इनका जरूरत ही ना नहीं आवे का। हाँ, भेज देते हैं, तब तो हमका मजे आ जाती है, यहाँ ना मिले। यह तो चाहत यहाँ, यह चाहत यहाँ कि हियाँ करत करत अरे तो अघाय जइहें, कुल घर वो जानती ना, इनके महतारा जोन यहाँ जब देखा फोन टनकाए रहते हैं, तो छोड़ देब वहीं एक आध साल तो अघाइन जइहें। हम एक पीट उट ना पाई, तो आप पीटत जा, फोनवा का का भैया के लगा? ऐसा है करे तनिके उहे ना लागत है, बस वही फोनवा, फोनवा पर लाग गया है। चलो ठीक है, हम कपड़ा उपड़ा ना उतारब, फिर जल्दी चली जा। हाँ? कैसा थी आई? अपने मन के होई गया है, बस इनका ढेर मान ले सर पे चढ़ा दिए ना, उहे आई। आज जोन देखावत यहाँ है। जब रोकत रहे कि इतना का खोपड़ी जिन चढ़ावा, तो नाही माने तुहू। अपने मन का तुहू करे, जा झीला भोगा अपन। चल सही, आज देखा, चल रही फोन कर दिया, हम लिया जाए बस। हटावा, इनके रहा जरूरत ही ना है। ये मटक के हम मारी, और तू दू जने ये नौटंकी के रहा। रात हम फोन कर, हम फोन करके आवत है, तू झरियावा जाए मेला। ये रात तू हियाँ बैठ गया हूँ। का करी? ला कह देत ही, आवे लिया जा, लेकिन हम पहुँचावे उचावे जाब ना। अब चले जाओ, लौट के अउबो जिन कहूँगे, तो का बता देत ही। हाँ, तू कहू, फोन हाँ। लगावा, हम चली जाब, हम सही सही नहीं आओ। जरूरत ना रहे, हम लगावत ही। तू सब खुदे 4 दिन बाद अघाई जावे, खुदे अउबे। अब का आवत सके क्या? तीन होबे न करे, बनवे खाई के। ये सब बढ़ाए यहाँ तोहरे घरे वाले तो का। हेलो। हेलो। सुनील। हाँ, नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। का हाल है भैया? ठीक है। का होत बा? कुछ ना है। यार नहीं, तोहरे दीदी यार रिसियाई गए हैं यार। का बा? अरे यार, मेलासी बाटी भाई। मेलासी बाटी? अरे मेला देखे बिना काहे तू सबे इनका बुला ले जात है यार, हमरे नहीं समझ में आवत। दुनिया में काम घरे परा है यार। अरे अब का जीजा लिया चला आवा, तू घूम जा। पगला जिन यार, तू हमरे बतावत है, एक चवन्नी ना, ना पैसा ना, ना बिना पैसा कौन मेला देखे आई? ना पैसा तो चाहिए। पैसे जरिए रहा। ले नहीं बतला लिया, बोला। लावा जा। हेलो भैया। हाँ दीदी। हाँ, आवत हा? अरे कहाँ, अब हम आए ना बउबे, भौजी जनतिन यहाँ तोरे। रोकत यहाँ भौजी? और का, कहा यहाँ अबे कतो जावा जिन। अघान यहाँ उनहु। अघवा दे उनहु का? अघान ना यहाँ। अरे और का? अब सोचा तो यहाँ भैया चला जाइए घरा के रहे, मान ला कौनो जरूरतिन परी तो तू ज्यादा जानत है। चली जावा ना। जीजा तुम्हारे यहाँ अगिए मूते यहाँ एकदम। आए। लिया के उते ना, ना चला कौनो बात ना, ना मेलवा के ना पहुँचो, तू मेलवा के ध्यान भेजो ना, जब समय पाया तब आए। आओ, आओ, जानती है, जलेबी वलेबी धरे रहा, बस ये उतना खा। हाँ, ये लिया चला, हम खुद हियाँ ना रहब, 2-4 महीना बरे अउबे न करब अब। 4 महीना बिना आउबो, 4 महीना बिना तो ना आए पाबो। तो रहा पाबे हो जब चली जइहें 2-4 महीने का। अरे वो कहा था ये दीदी, अइहैं तो फिर हमें उनके जान दिया भौजी नाराज हो जाएंगे ना। वैसे अब उनका ना लागत, उनहु के बियाह होइ गया है, पहले अकेल रहने जात रहू, महीना 2-2 महीना रहत रहू। तो का? खर्चो बढ़ जात है, एक बात जानता है। अरे यार, खर्चा कैसे ना बढ़े, हम खुदे है पूर करत करत अघाई के बाटे इनका। वही चीज है ना। तू तो ज्यादा अघाई गया भैया, इनसे दुनिया के विचार ना करा, चला ना आउबे, ठीक है, कौनो बात ना, ना रखा लेकिन। अब तोका संतुष्टि मिल गई ना? नाराज जिन होवा। नाराज न होई। अब तोका संतुष्टि मिल गई ना, बतलाई लू, चल के अब काम करा। तू सब ये चाहते ही रहा है। ये चाहते रहे। चल भैया, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद, हैं? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है। चला, चला, अब हो गया, अबे तक कान रहू बहुत तू।